बंद कमरे में पहन के आते थे। वीडियो आज बहुत ट्रेंडिंग में चल रहा है। हाँ, तो अंगने में जब हमको देखी तब मैं कही, "क्या देखिए मोनू, मने उघारे पहने बैठा है, आज लड़के के रूप में दिखाता है रोज।" पहली बार देखी होगी। हाँ, मैं पहली बार। पहली बार सर। नहीं तो रोज देखत रही, बता, बता। जैसे साड़ी की वजह से देखे, मतलब यार, लड़का जैसे। हाँ, वही लड़का ही जैसे। हाँ, वीडियो भी हम बनाए, जानबूझ के हम बनाए, पे गाना दूसरा लगाए, डीजे बजत रहा, लेकिन हम शॉर्ट वीडियो बनाए, दूसरा गाना लगा के डाले हैं। तो देखिए, ये हम लोगों का रीति रिवाज है, जो परंपरा है, भूलना नहीं चाहिए। हर किसी के सामने कपड़ा चेंज करो, हर किसी के हाँ, सही बात है। भले से लड़का थे। शरीर दिखाएं, ये सब बहुत गलत बात है, चाहे लड़की हो चाहे लड़का हो। देखिए, मोनू कितने अच्छे इंसान हैं, बस शरीर दिखाने से इतनी नफरत करते हैं, प्यार किसी से क्या करेंगे ऐसे लोग? हम पहली बार आए रहे ऐसे लोग प्यार किसी से क्या करेंगे भैया? ओ दीदी, जब हम पहली बार आए रहे, पहली बार मोनू भैया से हमसे मिलन भए रहे। हाँ। गुरुजी रहन तब। हाँ, गुरुजी रहन। अब मंजू दीदी चली गई बाजार करे ब्रजेश भैया के लेके। अब हम अकेले रहे तो मोनू भैया सोचत रहे ना, मोनू भैया सोचत रहे कि ये हमार पतोह हो गयो होतन तो ठीक रहा। अब तक ये जानत रहे कि लड़की है। हाँ, बड़ा सुंदर लागत है। तो जब दोस्तों, देखिए, इसी में वीडियो एंड करें कि भाभी बहुत थकात है, अभी न्यू चैनल है। हाँ, और वो बहुत गर्मी लग रही है।